अरे, आज ऐसे बैठी रहबू, कुछ बनी वनी नाई का? नाही, आज कुछ नहीं बनी। का खाबा हम पापा? भूख हड़ताल पे रहा जाई बहिनी। अरे नाही भला, भूख हड़ताल पे काहे रहबो? माँ आज सबेरवा उठ के फोन कई दिहे रही हमरे लगे कि बहिनी, हजुन तू खाना वाना ना बनाए, अब दल भरी का पूड़ी बनाए, अब भेजवाए देबा दुम्मन से। खाली दल भरी का पूड़ी? ये तरकरियो रही। तो आज तुहाँ आराम आराम है, यही नाते तू चौराहा घर बनवाए लिहे हुई नैहरे के बगले। तो का भा भला भैंस कहाँ भागी कि नैहरे के बगले घर बनवाए लियो, ओकरे बाद महतारी खाना पानी भेजवाए दिया करे। तो बहिनी के पापा, जाहू खहो। हाँ। अरे कहाँ, तोहरे घरे और कहाँ? फोन आ रहा डोना का। वह ज्योति नहीं आवे वाली है, तो डोना कहत रही कि दीदी आप भी चली आइए, पता नहीं कैसा व्यवहार व्यवहार हो। अच्छा, तो तुम्हें डील करे कत्ती बोलाए जात हम, हाँ? ये आवत है मम्मी। हाय मम्मी, बोला मम्मी। अरे बच्ची, तोर सबसे छोटकी चाची आवे वाली हैं। का जानी निमकी के होश होई कि नाई कहो। होश है मम्मी, टोनवा पढ़े वाली चाची, जौन बर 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 टोनवा पढ़ा करई। ये बहिनी पापा, एकर तो बड़ा याददाश्त तेज है। मम्मी, हमहू चलब। चलबो ना तो का तुहे ई घर में छोड़ देब अकेले? पापा, खूब नीक काम खातिर फराक ला, तब चलब पहिन के वहाँ। देखत हो, देखत हो एकर डिमांड। अबहीं जल्दी हमरे अम्मा का कति फराक ले दी सा। देखो स्कूली से आही और डरिया से नाई निकारी ही। अरे रहे दो, लड़के हुआँ, अब निकार दी। हाँ निमकी बेटा, स्कूल से आओ बाद ड्रेस तुरंत चेंज कर दिया करो बेटा। हाँ पापा। एकर बहुत खराब आदत है बहिनी के पापा। ई का बोला, स्कूली से आवत ही, ओकरे बाद में यह कपड़ा पहने रह जाती बा, हरदम सफा परत है। स्कूल के ड्रेस तुरंत निकार दिया के चाही। हे बहिनी के पापा, आज तहार ऑफिस का छुट्टी है, कितना मौज है ना। हमरे अम्मा लगा तो नाई मौज रहत तोहरे लोग का। यह देखो बोले उठी भोली, यही लायक है तहार अम्मा तो का करी, नहीं तो भला के करे ना नीक लागत कि ससुरारी मा रही। ना सोचो कि हम घर बनवाए लिहे बाटी चौराहा पहिया तो अपन जान बचा के परी है। और का किहू, पूरा बैंक में जौन कुछ जमा करे रहन कुल घर में लगवाए दिहू, चवन्नी नाई रह गा है। पापा चिंता ना करो, फिर कमाओ फिर बटुर जाई। खो, अभी तक तू ही हम्मे समझावत रही, अभी हो समझावे लागी। अब भला भा जानत हो घर बनवाए लिहे बाटी तो कहूँ जाई नाई। ई अपन पाव पर्टी हुआ, बैंक में पैसा रखे रहते को जानी पावत, और बनवाए लिहो तो चार मनई नाव हुआ था। जितना घरा जमीनिया पर बेचे लागो ना तो दुगना दाम में बिकाई, उतना बैंक नाई दी पैसवा। सोची से तहार अम्मा मरी वरी जइहे तो जाए के ससुरारी में रहा करब, ई घरा बेच दियब। ओ देखो, हमरे अम्मा मरे के मनावत ही, जब मर जइहे तब ये जाके रही हैं। ए यार, कम से कम यस तो ना बोलो। अरे भला भा मन के ऊपर से कहना, वो तो बात का बात हो, दिल से ना कही था, तुरंते दिल पर ले लिया लो। पापा, हमार फराक ना लेबो? नवा नवा फराक पहन के चलो तो चाची कहिए, देखो कितना सुंदर लागत ही निमकी। अब ये बहिनी है निमकी, एक चीज तोका पहले समझाई था, वह जो चले तो देखे अपने दादी से जौन तोर आजी हैं, टेस्ट पाट ना कुछ बोले। नहीं जानते हो भला भाई, जाती बा तो ऐसन ऐसन बात बोलैली कि वो जुरता हमें कुफार सुनावे लागली अम्मा तोहरे। जो वो सुतारे होती तो लाई ना आई तही अपन कुर्सी धरे दुआरे मोहारे बैठी रहती बढ़िया। नहीं मम्मी, आजी का कबो ना लायो। इतना लड़िया, इतना लड़िया तुमसे कि तहार मूड़ पिराए लागी। नानी का भले लायो, लेकिन आजी का ना लायो मम्मी। देखियो, देखियो, सुनियो, ऐसे जाए के वहाँ जब ई कुल मेर कहली तो कहली तू सिखाए हो अपने बिटिया का ई मेर बोले का। और चाहे जौन किरिया खवा ले भला भाई, कब सिखाओ खाए नहीं बाटी, हम मराई डारी। लड़िका हुआ कुछ नहीं जानत, हमें काव बोले का काव नहीं। के दिल का साफ होत है, जौन जबान पर आवत हो का कह दिया था। काहे भला बाबा हम कहली कि तू सिखाए हो? अरे तो तू कह दिया करो ना कि मम्मी हम नहीं सिखाए है। हर महतारी अपने पतोहन का बात नहीं मनती, चाहे जितना कहा। न तो यह सक्का मारे डारत है कि हम सिखा पढ़ा दिए बाटी, मने का हम का सिखा पढ़ा दिए, पर जौन अखिया से देखली वह कहली। अब तो मीठ बोलनी देवरनिया आवती बा ज्योतिया। ना जानो ज्योति हमें थोर नहीं सताए हैं। हमरे मुँह पर मीठ मीठ हमसे बोला और सासू के मुँह पर मीठ मीठ सासू से बोला। अरे भला भा कानी कह दाई देखी हो, इससे तोहरे अम्मा का महतारी का जौन बूढ़ा हमरे हैं सासू। अरे कानी कह दाई ज्योति का देखे बाटी घुइरत। ऐसे कुछ बोला, ओकरे बाद जब तहार अम्मा वहार मुड़ी जाए, बस ऐसे घुइर अखिया दिखाई का। हमसे का लेना देना, चाहे जस हुआ। तू तो अपने घर के बुराई नहीं सुना चाहते हो। नहीं कहत बाटी कि डोना नहीं हो जइहाँ। डोना एकदम खुले विचार का हैं। डोना मा एक अच्छाई है, न्याय अन्याय देखी के बोलैनी, वो देखी नहीं करती। अरे अब देखे जौन ज्योति आवत बा मीठ बोलनी के सासू से जमी। अच्छा ना जमी, कई दिन जमी, बनावटी नहीं जम पावत ज्यादा दिन। अरे फोन कह दो दुम्मन, अगर दल भरिया पुड़िया बन गए हो तो लई आवे, खाए पी ली। फोन वोन कुछ नहीं करे, अम्मा कहत रही कि बहिनी बने वाला बा, अब भेजवौते है, जल्दी लाई जाने का फोन करे। अच्छा वो जौन भेजवाओ थी तहार अम्मा खाए पी लो, ओकरे बाद झट से तैयार हो, चलो मार्केट होइए, निमकी कपड़ा लइए, अपनो कुछ ले लियो। काहे से अब चलत ही तो कुछ दिन रहबू ना वहाँ, और दुई दुई जनी हैं वहाँ, तो तुहू अपन कुछ ले लियो। हाँ, नहीं तो बाद में कहबू कि दोनों जनी निक निक पहनत ही, हमरे कुछ है ये नहीं है। हमसे तो तू हरदम रोवा लो कि हमरे एको पैसा नहीं रह गा है। अरे हमार कहे के मतलब है कि जितना बैंक बैलेंस करे रहन उतना पूरा घर में लगाए दिहन। अब आगे तो कमाते है ही ना। ये बहिनी निमकी, अब मामा इहाँ दल भरी के पूड़ी लेके खावाई लिहा, ओकरे बाद मामा के साथे चली जाए साइकिल में बैठ के और नानी लगे रहे और हमहू पापा जाई मार्केट होई आई और तू करती फराक वराक ले आई बे। जिद्दियाए लागे चला करती तब? अला बाबा कर जौन आदत ना है तौन तू हंसवाई दियो, उ जिद्दिया दुद्दिया ती नाई। मम्मी, अब की चली जाए था मामा के साथे नानी के यहाँ वहीं रहब दिन भर, ले दोबारा कब्बो चलब तो लइ चलब तोका। का भला भा हम बोलती, तू सामान लिख लियो तो लिस्ट बनाई लियो। ठीक है, ठीक है, लिस्ट हम बनाई लेबो, ओकर टेंशन तू ना लियो। मम्मी, मार्केट से लौट के अइबू तो कई दिन बाद चलबू दादी के घरे? वहाँ से आई पहिले मार्केट होई के, तब बताइब कहिया चलबै। अरे, अब तो खुशी खुशी चलबे करबू, दुइ दुइ ठू देवरानी रहिहैं, काम करिहैं, अब तो तुहा कुछ नाहीं करे के परी। हाँ तो है।